ये चड्ढी खरीदे के पैसे ही नाहीं है, फाट के बाटे, तोका 100 रुपये दे दी लिपस्टिक के। जा, जा, तू जा उठा। हे अम्मा। का दुलहिन? जौन कहत रहो हमरे खूने क कमी होइ गई, खूने क कमी होइ गई ना, इतना मोट मोट ढील परा इन्हने कुल पी जात हैं। हाँ, मोट लागत है, तबे खूनो कमी होइ जात है, ऐसे चले उले में चक्कर आवत है। खाली चिल्लाबो, हमरे खूने क कमी होइ गई, बतउबो होइए ना कि हमरे ढील परा है, हेर दे दुलहिनिया। अच्छा। हरदम खाली बैठी रही थे। अच्छा दुलहिन, एक आध किलो के हैं ना आधा किलो के? गजब बेइज्जती। अरे अम्मा, इतना कहाँ, 100-100 ग्राम के होइहैं। अच्छा ठीक आ दुलहिन, मारा तो लिखियो मार डारा ढिलियो। अब तक हमें पहिले बताए होतू ना, कहिए ना मार के खतम कर दे। जब दुपहरिया में फ्री बैठी थे, आए के हमरे लगे बैठबे ना करबू, तू हरदम घूमता ही रहबू। अरे दुलहिन, तुहिन तो हमार ख्याल रखत हू, और एक छोटकी दुलहिनिया बाटे, उ तो ख्याल ही नाहीं रखत। अरे तुहू अम्मा, कैसे बेचारी तहार सेवा पानी करे, इतना काम करत है ना, सवेरे 8 बजे उठे, ओके इतना टाइम ना था अपन लड़किया बच्चा खेलाए ले। सही है दुलहिन, हरदम बिजी रहत ही, जवन काम पढ़ावे जाए, और जवन जे बाटे सरकारी नौकरी करे रहत, उहे जानत कितना दिमाग के लोड रहत है। हाँ, सही आए। तब तो हम एको काम ना कही तोका करे का बेचारी का, इतना घर परिवार उहे चलावत है। अच्छा। अब कामो कराव जाए तो का रहिन जाए। तनी तू ना जान ला कह देती, उहे बहुत बार अपन कपड़ा लत्ता धोई लेती, ना तो। अच्छा दुलहिन, खाना उना खाऊ कि कामे करत हू सुबेरे से? अरे अम्मा, अबे खाए लेबे, बाबू आई जहीं तब उनका दे दे, तब खाब ना। बाबू गहन भैंस चरावे, वहीं उनका हो जाए, संझा हो जाए, अन्हियार। अरे तुहूँ जब अइहें तब खावा जाए, ऐसे हम बड़ी पतोह के खाई लेबा, छोटका टिफिन उफिन पैक कर धरे। देखा तू दुलहिन बलहिन हो, तू सबे खाए पिए रहवा करा, वो बूढ़ पुरनिया है ना, भैंस छेगड़ी लेके गा हैं, उनका हो जाए संझा आवे मा। हाँ, खाई ले, तू ओकर टेंशन न ला, हम खाना पीना खाए रहबे। छोटको के टिफिन पैक कर धरे, पता ना देखा भुलाए ना जाए। अच्छा, उनका टिफिनिया दे दे, फिर बताए दे कि टिफिन तैयार होइ गए बा। अरे बताए रहे ना, वो नहाए गए रहे तब। अच्छा। अब उनका टाइमियो होत बाटे। आज इतना लेट होता कि हम ठीक से तैयार ना हो पाए। हमार प्रिंसिपल के तो डांटे ना हमका। हमार सोए के आदत पता नहीं कब जाए। आज ना ले, एक काम करी, इनका मोटका भैंसी को बताई दी, हमार कपड़ा धो ले, नहीं तो एकदम पसरी रात दिन सोएंगे और या तो सास के लगे जाए के पंचायत करिएंगे, कोनो काम आए ना। एक ही हम आई, इसे माई कि अपने लड़के बच्चे के ना हम खिलाए ना पाई थी, प्यार से बात ना कर पाई, इतना हमरे पास टाइम ना रहा थे। चलिए इनका बताई नहीं थे ना। अच्छा, ये माई हमरे ना का करिए, खाना पीना कह दिए तो लड़के बच्चे कह दिए, देखा तो ना, ना कहाँ बाटी। यह बैठा हुआ है बाटे, इनका सबके ना ये काम करे, काहे कि बुढ़िया के ले लिए, ये पंचायत पंचायत करते। ई नाई चली हमार देवरान का करत ये, का पहिनत ये, नहीं पहिनाइन दी, ना ही लड़के बच्चे के चली दूध दूध दे दी, कोनो मतलब ना, ना इनका सबके, इनका बताई थी हमें। कहा था ये अम्मा ना? हाँ दुलहिन। कहा तू लाग तोरे मेहंदी लगा दी, देखत ही ता बरवा एकदम उज्जर होत चला जात बाटे। हाँ, लगाई दे तू तब। हाँ, बस तू मेहंदी लगावा, ये लगवा में कोनो तोर से काम है ना, ना? का बा छोटका, तैयार हो गई तू? देखात ना, ना का? आँख वाँख नहीं ना? अरे वो अम्मा के मुड़वा में ना बहुत ढील पर गई बा, तोहरे पर रहे बताऊ, हम हेर दे, बहुत तगड़ा हेरी थे। तो 10-10 दिन नहाएंगे ना तो का होए? गजब बेइज्जती। ड्यूटी जाता हो दुलहिन? नहीं, ड्यूटी ना जाती, जाती नाचे तो सब ना, ये रोज रोज की ये नौटंकी है, ड्यूटी जाती है, टोक देंगे तुरंते। ऐसे कहाँ कहता हो दुलहिन? ऐसे कहाँ कहती है, ज्यादा जिन बोला कर। और तू बस ये करे का, चाप चाप के ना भैंस हो जात जा। सुना, हमार साड़ी ना है ना, धोए ना है, हमार साड़ी धोई दू, बढ़िया प्रेस कर दू, और जरे के ना चाहिए, बता देते तो का। पगला गए हो का? नहीं, पगलान ना, ये तो सब पागल कह दे यार। जाए दा अम्मा, आप जानती है काम एक लोड ज्यादा रहा। ठीक बा दुलहिन, हम का हुए जाए देंगे, का जाए देंगे? हम कह देता, प्रेस व्रेस कह देबे, कपड़ा उपड़ा जरे के ना चाहिए। ना ही जरे ना। और टिफिन हमारे? टिफिनिया रखे रहन तो वहीं पैक के ना पाऊ का? हाँ, रख दे करा, हम तो अगले इंसान ही, हमको पता तो है ना, एक ना कह सकतू ना टिफिन तोहार पैक होई बाटे। बस पैसा आइस कि ना, हमका ई चाही, दीदी हमका ऊ चाही, बच्ची हमका ई चाही, अम्मा हमका ई चाही, ये तो सब करत रहत जा करा। बस वो कोनो मतलब, बिटिया लड़की मरत है कि ना मरत है, दिन भर स्कूल में खटत है कि ना खटत है, कोनो मतलब ना है। अरे ना छोटका, तू कोनो बात के टेंशन ना लेवा कर, हम सब काम घरे कइ देवा करे, तू कौन दिक्कत है बाटे? अरे माई, तू ही इनका बिगाड़े है, सब काम कइ ली थी। छोटका, ऐसे काहे बोलता हो? तोहार बड़ी जेठान है, ऐसे बोले के चाहिए। ए, ज्यादा तीन पाँच अम्मा चुप रहा, छोटका चुप रहा, मुड़वा पोढ़ ला जानती है, बूढ़ा है, बूढ़ा है। अच्छा, बूढ़ा है तो का खाए ले जाइए का? ना, जैसे संस्कार में रहबो तो ठीक रहे। और ना रहब तो? अब तहर मर्जी है, मॉडल जमाना, अम्मा, वो सब ओढ़े ओढ़े कोनो मतलब हमरे लाइफ के बारे में ना बोला जिन करा, ठीक है? नहीं दुनिया के गटकी दबाए के मार देबे। अबे हमार बड़की पतोह है, केहू देखे ना है ना बार। हाँ, तो का देखिए, छछूंदर जस तो मुँह नहीं है। हाँ, जैसे कहा था। ज्यादा जिन बोला, ठीक है? जितना कहा थी उतना हमार हो जाए के चाहिए, ठीक है? और साड़ी मा फाटक ना चाहिए। 3-3 हजार के साड़ी पहनी थी, पता है? अभी किया केचुआ ना कम मारे, सीधे एकदम हमार काम हो ही जाए के चाहिए। तो सब तो एकदम परेशान नहीं करे। देखत हो दुलहिन, इनका जबान कैसे चलत बा? अरे अम्मा, ज्यादा जानती है, पढ़ी लिखी लड़की अटे, उ जैसे गाँव में हमें लागत नाय पली बाटे। अब घरे खर्चा उर्चा उहे चलावती है अम्मी, अगर ज्यादा बोलबो ना कहूँ, मतलब पैसा वैसा देब बंद कर दे, फिर कैसे चले सब? अरे दुलहिन, घरे खर्चे चलावत ही हम मानत ही, तनी जेठान के, सास के। अरे जाए दा, इतना हम सोचते नाहीं, तू और सोचतिया। हम तो कुछ सोचबे ना करे, दिन भर खटत रही थे। अब हमरे नहु ना कमातिन कहूँ कि हाँ, दो चार पैसा लाई दिहे, घरे खर्चा चले। गाँव वाँव निकरित ना, हमें बहुत सब बखानत हन, कहीं तार बड़की पतोह कितना सीधी स्वभाव बा। अरे अम्मा, उ तो जाए दा, अब छोटकी नौकरी ओकरी करत है, थोड़ा पैसवा जानत हो, जेकरे पैसवा थोड़ा इतना बोल देत, कौनो दिक्कत ना। अब देखा, बाबू जब कमात रहेन, कितना बोलत रहेन, गरिया ओरिया जितने, तबो काम कुछ बोलत रहेन। अब छोटकी चलावत या चलावत जैसे चलत बा, अब घर दुआर ऐसे चले दा, जैसे चलत बा, कौनो हाँ, दिक्कत ना। चलावे, ऐसे सुनावे, तुहू सुना, हमहू सुनी। अच्छा, चला, चुप रहा। बहुत ज्यादा बोल दिस तो चार बात बोल दे, इससे लागत इनके लाग गए बा। लावा दे, बारवा बानी तहार, चली देखी भैंसिया को रो नाई दी। तू बैठा, ज्यादा यार वार फैयाऊ ना, ठीक बाटे, हम जाती काम धाम करब आपन। ठीक है। तू चाहे बोलाई लू। हो जब हंसेला ई करेजा मन हिला जाला, तोहर नैना से ई नैना मोर खिला जाला। अच्छा। देखा, ई सब गाना ना इतना अच्छा लागत है, एकदम मूड हमार सही जात है। और अगर घरे जाई थी ना, तो इतना परेशान हमका कइ देत जाथिन, कचर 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 कचर, जैसे सौतीन हमार। एक ही हमार सास बाटे, वो परेशान करे यहाँ। अब की बार हमार सैलरी है ना, इनका तो जनी एक फूटी कौड़ी ना दे, जितना आसमान में उड़त है ना, सारा पंख ना पकड़े काट देबे इनका। पियरा अब की मार जाम ना, ससुरवा इतना महंग बिया लइके आए, सरवा कहे रहन, "भैया तू लइके आ, बिंदास लइके आ, तहार एकदम मस्त जामे।" लेकिन साला बझाए दिस, का बताई। अब पानी भरे बैठे हैं, 2 घंटा से बता के चला गए हैं कि हाँ भैया जौन बा 2 घंटा में मार हो जाए। ए, अरे यार पैपिए खलियान, यहाँ रे, यहाँ। का भैया? का भैया के सड़बड़ाना बहुत ज्यादा? जानता जब लाइट स्लो है, तो ओकरे बाद में जैसे सार मूतत है। पानी बहुत कम देता है, अब तुका 2-3 घंटा और लागे हमका, तब तक तू जा खाना पीना खाया हुआ, तब तक हम सींच लेब, तुका पैपिया तुहिन के देबे, ठीक है? भाग भोसड़ी की, ये पहले ना बताए पाया है कि अब 2 घंटा और लागे, खानो न खाए ना आउत घरे से, 3 घंटा से ही घामे में रुरात है हम। कौए सपना है, सोचत है हमहू कौआ होइ जाई। गजब बेइज्जती है। भोसड़ी के, अगर हम अब खाना खाए का आवत ही घरे से, अगर खाली ना भरे जाने रहा, यही गिराई गिराई मारब। हमरे पाइप लग जाए का अपन खेत भरते है, ऊपर से बतावत है 2 घंटा और लागे। अब की आई जाए के चाही पाइप, खाना खात ले आई जाए के चाही, ठीक बाटे? वो देखा सारे कहाँ है, ठीक पाइपिक नहीं सार गरियावत है, हमार बस चले थी तो हमरे पापा के बस चलत है ना, इनका बताई सारे पाइपिया काट डारी सरऊ के। सरऊ गरियावत है, बड़का लंबरदार बना है, गरियावत सारे पाइपिया हम काट देबे। सब काम धंधा करेन, खाली छोटका कपड़ा धोए के बचा बाटे, एक ठी रील बना ली, तब छोटका कपड़ा धोई। उनके कपड़ा धोए में कितना टाइम लागे, उ तो तुरंते धो देबे। लड़के बच्चा नहवा देन, उनके गइन खेले। सरवा सही ना आवत बा। एक ठे मोबाइल ढंग के ना हम लगे कि रील उल बढ़िया बना देवा करे, एक आध ठे एकर वायरल हो जाए ना, हम और छोटका कितना पैसा कमा लगे, जौन छोटका हरदम चिल्लात हैं तब चिल्लाइए ना, लेकिन ज्यादा बेचारी कमा खियावत है तब तो चिल्लात है, ऐसे फालतू में थोड़ी चिल्लात है। सैया जी लिया दे साड़ी कलर गुलाबी, हाँ गुलाबी गुलाबी, जवन में के पेन्हे राउर भाभी, हाँ गुलाबी गुलाबी, जवन साड़ी पेन्हे राउर भाभी। अच्छा। एक नंबर रील बनाई और एक नंबर हम गनो गाई थे। अगर हमरे घरे वाले सपोर्ट करे रहते ना, अब तक हम सिंगर होई, जौन यहाँ सबके लड़के गांड धोवत है। उनके लड़के आगे बस उचावा, उनके लड़के आपन लड़के से एक निमके तो उनके लड़के चली से ही। एक दिमाग खराब कर दें, लेकिन कुछ बोलित ना जाए दा, देवरान है, इतना करत धरत यहाँ पूरा घरे खर्चा चलावत यहाँ। एक अपलोड कर दी, तब चले उनके कपड़ा उपड़ा धोई। एक तो ये नहु नदी गाड़ू सबेरे से खेते में गहा, ई ना चली खाना पीना खाए ले। अब जाए उनका खेते में लेके जाई खवावे, ना लेके जा, बहुत लेके गए खवावे। कमाए धमाए जाते हैं तो ना आए, ना तो चलिए खेते में काम करिए, खेते में काम करे चलत है। तो यहाँ नेटो ना चलता, चली बाहर ये देखी तो। 3 घंटा से गए मार खेतौ ना भरान, माई हमरे चल्ला में लागे। हाँ बहिनी, मारे तो मारा, गरियावे तो गरियावा। आ चाहे जे झगड़ा करे वही से। डेराऊ ना, रिच्चो ना डेराऊ। का माई, ई काव कहत हऊ? अगर ऐसे माँ मेहरारू तोरे साथ हो करे तो काव लागे, कैसे लागे तोका? अच्छा बहिनी, ठीक है, रखत ही। तोका ओका समझावे के चाहिए, बढ़ावा देत हऊ तू। तुमका भगवती गाड़ू बहुत जनात है, खेतवा भरान। उ माई जानथू? हाँ। गा रहे 3 घंटा से बैठे रहे, अबे पाइपिया खलियान ना, मशीनिया बहुत धीरे धीरे पानी देत बा। आपन पाइपिया का बा? अपने पाइपिया लगाए हन, कहन जौन बा भैया 2 घंटा में होइ जाए, 2 घंटा बैठ जा, हम कहे ठीक बा, भर ले भैया। तुमका कही त आपन पाइप केहू के देवा ना करा, उन्हन बहुत रद्दी हन, पाइप काट देइहैं। नाहीं माई, काटे ना, काट देत हम उनका सरऊ गोड़वो काट दे। अब आपन काम ना होइ, दूसरे काम होइ जाए। ओ माई, अब 2 घंटा, 2 घंटा के बाद, तब तक हम कहे चली खाए वाली, खाना ना बना बा कि नहीं? का जाने, हाँ, बनी है खाना, दुलहिन बनाए होइहैं। ठीक माई, हम जाई खा लियाई, भूख लागो, पहुँचे के बा खेतहूँ मैं। जा खा। इनका ही देखा, दूसरे के पाइप दई के आई हैं, अब काटू देइहैं पाइपियो उन्हन, उन्हन बड़ा रद्दी मनई हैं। 200-200 के साड़ी है, कहियो तो हमार 4-4 हजार, 5-5 हजार के साड़ी है। हमें लगत ना इनका दुकानिया वाले लूट लेथिन 5-5 हजार के। ऐसे साड़ी 150-150 के लायक आदमी केतना दुकान लगाए दी। का रे, ई के के साड़ी धोत है? छोटका के साड़ी धोत है। छोटकी के धोत है? गजब बेइज्जती है। तो का भव, गए बा ड्यूटी? ओका तहार धोए के चाही, तू ओके धोत हऊ। अरे ड्यूटी के बजे तू कमावा धमावा ना है। हाँ, मतलब दिन भर ड्यूटी है और रतियो में ड्यूटी उनके चलत है ना, सुबेरो ड्यूटी चलत है। ज्यादा तीन पाँच करबे ना, जन खर्चा वर्चा देती है, बंद कर देत, फिर खाया, कटहर खाया। लेकिन ओका समझे के चाही, तोसे साड़ी ना धोआवे के चाही। तो वहीं इतना सबूत रहता है, सपूत रहता है ना, तो ई सब ना करे के पड़े, ठीक बाटे, खाली हम बोलत ना ही। अच्छा ठीक बा, एका कुल धरा, जा पहले खाना लेके आओ, बहुत जोर भूख लाग बा हमरे। अच्छा, आग लाग गई तोरे पेटे में? खाना ना खाई? चाप के जावा करा, चाप के जावा करा तब। 3 घंटा से लखा था, या बावा, या बावा, पाइपिए पकड़ के वहीं बैठा रहा का तू? पाइपिए ना, पाइपिए दूसरे के दे रहे भरे का है। आय? हाँ। मतलब आपन खेत नाहीं भरान? आपन अबे 2 घंटा में भराई जाए। खानवा दे तू, हमरे भूख लाग बा, तू चल रहा था। ले ये देखे रहे ना दिन केतना गझिन तार पियरा जामी बाटे, अब दूसरे के दे है। अगर ना भरबे ना, एको पियरा अमन न होए। टेंशन जिन ला, होई जाए। जौन जाम रहन वो भैंस खा ले गया तो तोर से खाके के ना चाही। हाँ, हम जाई हुआँ भैंस चरावे ना, ये लड़किया बच्चा अपन सब छोड़ के चली यहाँ के निमुतन ओकर सब करी जाई हुआँ हम खेत बारी देखे। तारे तक वहीं तक रील बनावे चली गया तू, भैंस ना हाथ पाऊ तू। तार ज्यादा छाती फाटत रील बनावे से। खनवा चला द्या। हमें ज्यादा चिल्लाना, ठीक बैठू तो तार भायो है, हरदम वो चिल्लात रहे, नौकरी के ताव देत रहे, और एक ही तू हरदम काज निकाल देख के जरत रहत, इतना काम धाम न करी ना, और हमार गुजर बसर ना होई हियाँ। अच्छा, चल रात नहीं खानवा दे, भूख चला लाग। नहीं खानवा दे, चला। खाली चापे के चाही बस, कौनो कामे के ना। अगर नहीं चार पैसा कमात रहतिन ना, तो उतना जौन है टिपिन कहो बोलत है, इतना बोले ना। अरे मोरी राम, ये ईंटा पाथर रख दे हैं। पूरे एकदम स्कूल के लड़के हमका परेशान करके रखे हैं, मैम ये करो, मैम वो करो, इतना परेशान करे हैं ना, मूड पिराए लागत है। स्कूल में जाए हम पढ़ाई, ओकरी बाद हियाँ आए, हियाँ कचर कचर रखे रही हैं। आज हमका पैसा मिला, बढ़िया ले अपने ताई साड़ी एकदम ब्रांडेड, अपने लड़किन के ताई ले, अपने हस्बैंड के ताई ले। आ ये जौन माई है, इनका सबके ना एक भी फूटी कौड़ी ना दी, बैठी रही है जैसे लागत है हमार सास बनी रहती। एक जनी हमार जेठानी है, उनके कोनो सास यहाँ वह का करिए, जुआ निकलवाइए और पंचायत करिए। हम तो कोनो मतलब दिन भर थकत रही थी, कोनो भी मतलब ना है ना, एक भी ना इनका साड़ी ना दी। इनका दिखाई अब तक जरे हैं, और जब पूछिए ना कि हमका पैसा दे दे, एका दे देना, कहबे ना देबे, डायरेक्ट बोल देब, हमार पैसा हम चाहे दी चाहे ना दी, कोनो मतलब ना है ना। कहाँ गए रहे? हियाँ खाना दे एक बात दिखाई एक बार ना पड़ती, तुरंत निकल लेत कतहूँ न कतहूँ। कहाँ चली गई हमार? खानवा दे एक बात एको बार दिखाई ना पड़त। तो का हथवा से खवाई तुमका का? हथवा से खवाई, पानी उनी ना दे सकतू हो। पानी कम पड़ गई, रोटी कम पड़ गई। जब देखो तब चिल्लाते नहीं, तब इनके माई से बर्रइये खाए के इनका पैदा किया। गजब बेइज्जती। दुआरे बैठा है, हम जाते ही खेते में, खेतवा भर दे। का छते पे जाइत बैठे का? जाते ही खेत भरे, ठीक बाटे? देखा तई 4 दिन से खेतवा भरे जात, एको दिन भरात ना हो। पाइप खलियाई बा, हम जाते ही, ठीक बा? पहले हमार बात सुना। का? उ कहते ना, हमें 100 रुपया दे दे, हम लिपस्टिक लेबे। ये चड्डी खरीदे के पैसे ही नहीं है, फाट के बाटे, तो का 100 रुपया दे दी लिपस्टिक के? जा, जा, तू जा उठा। ए, नदी ग्याड़ू, ऐसे ना भगवान कसम, अगर हमार बस चले ना, का बहिने छोड़ दे, हमरे चार ठी लड़कियां ना होती ना, का हम तुरंते ही छोड़ित ना दिए गाड़े का। 100 रुपया मांग लग जर जाए, अगला के तुरंते सुलुक जाए। का करी? हाँ, छोटका के सैलरी आवे वाला बाटे, उन्हें छोटका से मांग लेबे, जाके शॉपिंग वॉपिंग कर लेबे, बढ़िया से बढ़िया बढ़िया सामान ले लेबे, लिपस्टिक ले लेबे, सेनू ले लेबे, बिंदी ले लेबे, और हाँ, लिस्ट बना के रख ली सब सामान, जैसे छोटका पैसा दिए, जाके फटाफट सब खरीद लेबे। जाई तानी दुआर उआर बहार ली ना, छोटका उता वहीं चिल्लाइए, बहुत तेज चिल्लात हैं, अगर गंदा रहत है तो जल्दी जल्दी बहार दी। अरे मुरिया, का बिट्टी, का करतिया तू? आ, इन सब का इतना गंद, छी। ई बतावा, तू एक तो के कपड़ा भी नहीं बटे ई। इतना गंदा गंदा तू शकल बनाए यार, नहाए धोए नहीं का? आय? नहाए नहीं का तो का? ये मोटका बस अपना रंग लेंगे और बढ़िया जैसे रहता हीरोइन। और हमारे लड़के बच्चे के पगार ऐसे मांगे जैसे लागत है कि ये नौकर बनी रही। बतावा तो इतना बेकार बेकार पूरा एकदम मट्टी। दूध पिया कि नाहीं? पिए हा? जना एक काम तो करिन, दूध तो पियाए हा। सही दे रही कि नाहीं? गरम गरम तो ना दे रही तोका? चलो ठीक है, कोनो बात नहीं, इनका बताई थी, ज्यादा बौरानी यहाँ पे देखा। और सुना, चलो उठा पहले, तोका दूसरे कपड़ा पहनोबे। बताओ रे मुरी राम, जैसे मंगतिन बनाए यहाँ। चलो, आओ, इनका बताई थी। इतना बड़ा दुआर बाटे ना, यही कोने से कोने बहारत बहारत 3 घंटा तो बहारते ही लाग जात है। हमार तो करिहाँ पीरा लागत है, एकदम मोटाई गई इतना, कौनो काम ना होता है। लेकिन का करिए, अकेले सब संभाले। हाँ, हाँ, तोसी कहाँ काम होए ना? आ गयो छोटका तो? महारानी या, एक ही लड़किया तोसी संभारे ना जात ना। गजब बेइज्जती। नहीं छोटका, खाना पीना दे। तू केथे भी ना पगरवा लेतू, इतना पैसा कैसे, कौने हक से मांगत हो जब एक ही लड़के के ना दे सकते हो? ये कौन कपड़ा पहना है यहाँ? अरे, ये कपड़ा तू लाए रहो है ना, इनके बर्थडे मिला, इनके नानी लाए रही। के नानी ना लाए रही नी, तो हम माई लाए रही नी। बतावा, ऐसे कपड़ा पहने जाते हैं? हम इतना अच्छा अच्छा लेके आई थी, तो कुछ समझ में ना आवत है। अरे छोटका, घरे में बाटी, कौन दिक्कत बा, पहन ले अब। और ये बतावा, लड़के के हम खिलौना दी थी कि ताठी वाठी दी थी? जब तोका ख्याल ना रखे के रहे, हमका बताए देख रहा, ठीक है? हम नौकर रख देब चले, जब इतना ध्यान ना रखे के होए। और दुआर तोसे काम होए ना, रील बनावा। हम तो प्राइवेट आईडी करे, ये कैसे देख लिस? नहीं छोटका, उ हम ना, ई केहू हमार बहिनिया हमरी खाने ठिवा उ बनाए, हम रील उल ना बनाइत। अच्छा, हमका ना पता बाटे ना, तू प्राइवेट करे, तोरे एकदम पढ़े वाले तो सहूर है ना, सेटिंग के बारे में तोका एकदम नॉलेज है ना, बस टीप देबू तोका पता चल गया प्राइवेट है। हम कुल देखे ही बढ़िया, जो ऐसे से मटकत रहू। बस वही करे आवत है, ई सब करे ना आवत है। इतना शाम होई गए, हम ड्यूटी से चली आए, अबे तक की सारा काम भय ना। सारा काम हो गया, बर्तन झाड़ू सब, उ तो बाहर बाहर के निमके नमके निहारी, तो बाहर दी भैंस वैंस रहत है, भैंसे का मतलब गंदम थोड़ी है। डबल मेकअप तो तोहार ना होइगी। नाहीं छोटका, उ ना, हम कहत रहन जब तोहार सैलरी आए ना, हमका एक ठी मेहरून कलर की लिपस्टिक लाई दू। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, और ना एक ठी पाउडर लाई दू, हाँ। और एक ठी काजल लाई दू, हाँ। और एक ठी मस्त के काने मोर के लाई दू। हाँ, और एक लहंगा लाई देब। नहीं। और एक नया नया दुल्हा लाई देब। नहीं, ता भैया ठीक है। ता भैया ठीक है, तो कुछ करे के ना, लड़के देखबू ना, बूढ़ा टूढ़ा कहाँ बाटी? बूढ़ा वहीं कहूँ वहीं बैठी हुई हैं। वो तो बिलबिलात यहाँ। वह बस बिलबिलाए और तू निकाला, और लड़के बच्चे कौन ध्यान है ना, तोरे सबके ना जितना आसमाने पूरत या ना एकदम कैंची से ना पकड़े काट देवे। या जैसे इसे लखतिया की मार देंगे। नाहीं छोटका, हम काहे मार देबे? बिट्टी, हम तोहे दूध दे रहन ना, दे रहन दूध, पूछ ला, तब ना हाँ, बिट्टी पूछ, बतावत यहाँ दे रे, बढ़िया एकदम ठंडा ठंडा। जितना तोरे सब दुनो जन बूढ़ा और दुनो मिल के ना, जितना चर्बी तोरे सबके चढ़ावा ना, सब उतार लेबे आज। चल बिट्टी, अब। अरे राम रे, छोटकी आज काव करोइया बाटे भगवान। इतना दिन से हम संभारत हई, अब ऐसे समझ जाए, ऐसे चले, वैसे चले, चलावत हई, लेकिन ई ना, ई सही में जब से आवे तब से भूज के धइ देबे। खाली हम बोलित ना, खाली ई कहित कि हाँ चला नौकरी करती है, तब घरे काम धाम ना करत। आज तो इतना हद कर दी, कपड़ा धोवा ली, तब वो इनके का जनी का होई कि बाटे, हरदम देखे, जब देखा तब एकरे सनक सवार रहता है। होए जा अपन बूढ़ा समझे, हमसे का मतलब, हम अपन काम धाम देखी, अपन बूढ़ा जाने, सास पतोह का मैटर बाटे। ठंडी आवत है, लकड़ी उकड़ी धइ देई। अब संझा होए लागे, तापे के। अच्छा। तो बहुत जड़ाता बाटे। हाँ, तापे के काम आए ना, हमका लगे थे तोको फूके के काम आए। का बा छोटका? का बे छोटका और का बे मोटका, ई सब हमसे जिन करे करे, ठीक है? हमें लड़के कितना परेशान तो सब करत हूँ। अब के परेशान करता? आज के बाद हमें लड़के छू ना, तोरे भतार के कसम बा, इतना जान लू। और नहुक समझाई दू माई के। लायन कई। उ दुल्हनिया नहवाई धोवाई दूध दीस, और तोहार धोती कपड़ा धोवे तब तू इतना रोबात हऊ। हाँ, देखा त ई माटी खेलत है और इतना मस्त मस्त हम खिलौना लेके आउबे। तोहर सबके ना मने कहते कटंगी दबाई दी, हमका अलग होएगा। आज के बाद हमार चूल्हा चौका सब अलग। अच्छा। तू अलगे रहबू? अलग रहबे, बिल्कुल रहब, काहे ना रह सके? आप तक अपन कपड़ो ना धोए पावत रहो, अलगे हो जाबू, धोए लेबू? नौकर रही है, सरकारी यही। हाँ। इतना सोच लग रहा। चला ठीक है, तू अलगे रहा, लेकिन हम अपने बड़की पतोह के हम रहब। चाहे जे के तोहरे साथ तो हम रहबे न करब एको दिन। तोका हम रखबे न करब, और रखब न तो एकदम नौकर के दर्जा देबे। लागत है ऐसे तू और ऐसे तोहर मैया रही हैं। हाँ, हमार माई वैसे है, हम वैसे, हमें माई के माई वैसे है, ठीक है? तो उसके समझ में आई ना, शादी करे गए रहू। अरे, ई छोटके और बूढ़ा इतना तेज तेज काहे चिल्लाती हैं? जाई देखी ना, कहूँ बूढ़ा पटक के मारे लागे ना, बूढ़ा हमरे हड्डी गुड्डी टूट जाए। तोहरन साथे के रहे चाहत बा? अच्छा, तो हमहू तोरे साथे कोनो रहे के इंटरेस्ट ना रहे, ठीक है? तोहर मुँह देख ले, दिन भर खाए के मन ना कहे। एका कहा तो हम मुँह देखे हमका खाए के मिला था, ठीक है? ज्यादा जिन बोलो ना, मार भी सही है। अरे हे, का छोटका पगला के बाटे एकदम से, का बूढ़ा कैसे बोले के चाही? नाही, दूसरे के बोले के चाही, यानी दुश्मन के बोले के चाही, तो सब हुए हा। हमरे से तार दुश्मन है? और का, हाँ, हमका ना अलग, अलग होए का है। आय? हाँ, सुना ना, अलग होए का है। अरे छोटका, पगलाई बाटू का? गाँव देश में कितना हँसे सारत होए। तो अच्छी बात है, चला हँसे। खाना पीना बनाए, चल के खाए के आराम से आराम करा, ई सब छोड़। ना, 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 ई सब हमसे बिल्कुल ना। अब हम अलग होबे, ठीक है? करम और चाहे माई करा, चाहे तू करा, ठीक है? मिल के माई के साथे रहा, हमका कोनो इनकी बुढ़िया के साथे इंटरेस्ट ना है, ठीक है? इतना बोलत रहा। अरे छोटका, नान नान लड़कियां हैं बेचारे, छोड़ के चलियो, कैसे रहिहैं? तोसे हमें लड़के से कोनो मतलब ना है, चाहे मारे चाहे जिए, हम जानी थी ना। और छू तक ना, एक बिल्कुल ना छू, दोनों जनी ना छू, ठीक है? हाँ, ना छुअब। हाँ, हम छुआ हमार ना। लड़के न हम तो छुअब। हाँ, छू ना, तोहार कैसे लड़का? अब का होए अम्मा, वो अलगाई जाए तो? जाए दे दुलहिन, इतना करत रहू तब उ ना समझत कुछ। हे अम्मा, नान नान लड़के में यहाँ वो कहती है छू ना, बिना छुए कैसे रहो? उन्हन कैसे रहिहैं? उन्हन हमरे बिना रहबे नाहीं करते हैं। अब का करी तो हमें कसम धराए दीस, काहे हमार लड़के ना छू। जाए तो हम ना छुअब अम्मा, जानती है, अगर छू लियो जाए कहूँ उल्टा सीधा इल्जामो लगा सकत हैं। दुलहिन, हम तोहरन साथे रहब। अरे अम्मा, अगर तू हमें छोड़ के जाए कहू ना, तब हम तोहे ना जाए देब, जानती है। बहुत घमंडी बाटे तार छोटकी पतोह। इतना दिन से हम बोलत ना रहेन, हम सोचेन जाए दा, नान नान लड़कियाँ अपन देखित भालित है, लेकिन मूड़े पे चढ़ी हैं एकदम से। अरे घरे केतना काम करत हूँ, हमार ख्याल रखत हूँ, उ इतना जान ले बोलत है कि ओकर हम बोली देवरानी केउ कपड़ा धोवत होए, लेकिन हम देखा धोई देन कपड़ा, हम कहेन जाए दा, देवरान छोट बहिन समान होत है। जाए दा, उ ना समझती है तो। चला ठीक बा अम्मा, खाना पीना चलती बनाई ले, बिजुनी का बनाई फिर? बना ला सहिना चावल रोटी। जाती पियरा खोट लाओ, फिर दाल वाल भेज देते हैं। हाँ, ठीक है। ठीक बा। छोटकी खनवा देवा जाए कि नाहीं? उ खाबे न करे, उ आज लड़ी बाटे हमसे, 1-2 घंटा से लड़त बाई ही। अब का कहे, चला ठीक बा, जाती बनउबे। जाए दो, हम लडुआ खियाए देब लेकिन। हाँ, कल से खिया दे, उ देखे न जौने। हाँ, ठीक बा। हाँ। देखता, हमार बड़की पतोह इतना काम करत है, लेकिन तबउ छोटकी इतना रोबात बा, इतना लड़त बा। जाए अलगे होए जाए, हम बड़की पतोह कायम रहब अपने। अच्छा। उ हमें बहुत मानत है। अब ये जाए, जब जइहे ड्यूटी ना, लड़के रीमी करत रहिए, तो कह देब छुए ना, वहीं गंधात रहे वहीं। सुबेरे से उठे, बर्तन माजे, झाड़ू लगाए, कपड़ा धोए, खाना बनाए, इतना काम करे, हमका टाइम ना मिले नहाए के। अगर स्कूले जावे, लड़कन कहिए कि मैडम जी आज नहाऊ ना आया, और लड़कन तो चला गए। का छोटका? का छोटका बोला? फिर आई तू, आई को हमका टोके ताई? ड्यूटी जाती है का? हाँ, जाते ही। नहाऊ ना आया आज? अरे राम, नाही, हमरे टाइम ना है नहाए के। और सिर्फ तू के हो तुमसे पूछे वाली? और एक बात और सुन ला, हमार लड़के छू ना, ठीक है? नहीं पता है का होए? सास के ना देखे दबा घटकी मार दे, मर जाइए मैं। और नहीं मुंह देखबू मारा। आज के बाद हमार लड़के छू ना, समझा ना? दुश्मन एक लड़के, ठीक है? ठीक बा। छू ना। हाँ। ये छोटकी पगला गई बा एकदम से। बतावा, अलगा गई तब वो हमारे सब कुछ ना बोलन, कहत नहीं लड़का ना छू। जाए दा, अब अपने बूढ़ा का अगर छू लेब, का आदमी मर मुरा जाए तो हम कैसे जियब? उ तो कहा अम्मा ज्यादा लाग ना, हम देख लेना है ना, मर जात बेचारी। अब कहाँ रही है? इतना सोनाई बिटिया बाटे। ए, लड़के उतारे काहे छुलू फिर, जब मना करे रहे? अरे दुल्हन। तोरे सब ना ऐसे ना मानत जात जाबू। अरे छोटका। छोड़ पहले लड़के। अरे छोटका, अम्मा देखा दिया। क्यों ना बोला तो उतने चल रहा तू, ट्रैक्टर के नीचे आई गिरी, ठीक बात है? अब तू का का? ट्रैक्टर के नीचे आई गिरी है। बिट्टी। अगर इनके से ना होती ना, चलिन गए होती। का हम देख लेन, तू लड़किया ऐसे पठाई दू, मनमानी छोड़ दू, स्कूल चली जा बिट्टी, खेले खेले ट्रैक्टर के नीचे आवे वाली रही, तो का हम पकड़ लेने। कह रहे हो छू ना। ना कतो? कतो ना लगी, गोड़वा में तनिक लाग गवा। अरे मोरी राम, सही में ट्रैक्टर के नीचे आ गिरी ना बच्ची। जा पूछ ले बहिनी, गाँव में पूछ ले, उ छोटका गलती है कि तू कसम धरा तब ता लड़के छुई लेन, ला अपन लड़के लाई ला। दीदी, हमका सॉरी बोले चाहिए, हमारी बच्ची के समझ लो जान बचाओ, सॉरी, आज के बाद हम आप सबके को भी ना बोला। नहीं छोटका, गलती हमारे सबसे बाबा जौन हम छुई लेन, ला अपन लड़के। नहीं, आपके हमारे लड़के, आपके लड़का, आज के बाद हम कुछ ना बोला। दे दो दुल्हन, ये तो कसम धराए रही, दे जाबा। मम्मी, हमको माफ कर दे, सही में, अब आज के बाद कुछ ना करो, हमरे बच्ची की जान बचाए यार, सोचा। जौन बुद्धि तोरे आज होती, अगर ये पहले होत ना, आज लड़के इतना मान ल मर मुरा जात, तो का होते, कहाँ पाउतू इतना निक्के बिटिया बाटे, लेकिन तोरे तिनका उहे पैसा घमंड, उहे नौकरी घमंड, नौकरी घमंड करे से कुछ ना होते, देवरान जेठान परिवार मिलाए के चले के चाही, पैसा घमंड इतना देखावत रहू, मर जात कहाँ पाउतू? दीदी, हमसे गलती हो गई सच में, आज के बाद कबो ना, हम एकदम प्यार से रहबे सबके। मम्मी, हमको माफ कर दा। अलगे ना रहबू? बिल्कुल ना रहबे, हम एकदम साथे रहबे। अगर देखा छोटका, तू अलगे रहबू, ओमन तहार घाटा बा। घरे कुल काम करबू, देखा बिना नहाए चली गरू ना। हाँ। एके में रहू, हम कुल काम करतन, भले हमार भतार ना कमात है, लेकिन तबो हम तुका अपन छोट बहिन समझतन। घरे कुल काम करी, पूरा तहार कपड़ा लत्ता धोई, तहार लड़किया देखी, ऐसे लड़किया रहत रहा, एकदम चमकत रहत रहा। दीदी सॉरी, अब कब्बो ना होए, मम्मी हमको माफ कर दा। अब अलगे ना रहबू? हे छोटका, लेकिन तू बहुत सुंदर लागत जब पल्ला डाले हा तो। लेकिन अब आज के बाद कबो ना होए, हम एकदम ऐसे एकदम सभ्यता से जाबे, ठीक है? हाँ, आज जनात है कितना नीक लागत है दुल्हनिया। हाँ, एकदम पतोह लागत है। और आज पता है, आज हम अपने हाथ से तोरा सबके खाना बनोबे, ठीक है? तू खाना बनाबू? हाँ, खीर और आलू की पूड़ी, ठीक है? हाँ, ठीक बा। ठीक है मम्मी, हमका माफ कर दू ना? हाँ, हाँ, माफ कर। अब जाई हम नहा ली, ठीक है? हाँ, छोटका नहा ले, लेकिन ना कुछ पैसा दे दे, ई डॉक्टर का। सुन ना, कुछ पैसे ना, हमरे एकदम बक्से में रखे बाटे या फिर अलमारी में, जहाँ मन के, जितना मन के उतना खर्चा कर ले, ठीक है? और बढ़िया लिपस्टिक कहत रहो ना, सारा चीज तू ले ला। और हम एक ही साड़ी लेके आई ना, वो ले ला दीदी, तोरे ऊपर बहुत अच्छा लागे सच्ची में। ठीक बा, ठीक, जा तू नहाए ला, जा। ठीक है। हम कुछ बना देते हैं। हम बनउबे। ठीक। तब अम्मा, ई मतलब सही हो जाए गोड़वा, डॉक्टर के दिखावा जाए। दिखा दे बहिनी। चलो ठीक बा। हाँ, दिखा दे, दवाई ववाई दे दें, ठीक हो जाए।